ओम हरि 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 महादेव, ओम विष्णु विष्णु महादेव, सर्वमंगल मांगले, सर्वमंगल मांगले, ओम महादेव। लेव नहा लेव महाराज। खुश रहो। वाह भैया, पूजा पाठ कर, हम तो शंकरवा पानी पियाया है, चली देखी हमरे घरे है कौनो जुगाड़ पानी पत्ता। अरे है रे कौनो? अरे आई थे पापा। अरे बिटिया, पानी वानी दियो, पानी पत्ता पी ले, बहुत प्यासे हन। ब्याह करे वाली है बिटिया हमार, कहूँ ढंग से घर पर देखी पाई तो यही भदौने में निपटाए देई। अरे भैया, देखी चले, हमारे जने व्यवहारी रहे यार, ननके साथे पढ़त वढ़त रहे, उ जात के नउवे आए हमका लागत है। उनके बप्पा तो कहत रहे हम नाऊ होई, लेकिन अब वो पता नहीं है, कौनो बात नहीं है कि महतारी से पूछा करब, लेकिन तो उनका लइके चली कहूँ यार, बिटिया का बियाह देखे के लिए। वो जो ससुरे देखात रहे, लाइन लागत रही, आज एक्कौ नाई देखाने। त सब्जी ले पैसा नाई है, मेहरुआ गांड में घुसी है। अरे एक्कौ ससुरे देखाने नहीं। करो बदरम। ननके भैया, आओ हो। आ हो, का बा भाई? आओ हो, तो तुझे से ही बनाई। अरे भला आयो तो, हमहू जात रहन पहिरे ओढ़े। और दाढ़ी बनवाई हो बरवो? नहीं, तीन चीज बनवाई। तीन चीज? ठीक है, आई। बैठो, बनाई दी तोहार, तब जाई, बहुत अरबर रहे। हाँ। लेकिन अब आई के तो बनाई दी। Preview. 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 उ साबुन आए लगावत रहन। यार, तुझे तो बहुत मारा, बप्पा छोटा ही बे। इधर, इधर मुँह करो। रुको, वही आए दे। इधर जा महीना, एक हफ्ता फुर्सत हो जाओ। अरे यार, फुहारा है। फुहारा है साहब। ख्वाब मेरे सारे उन्हें करे रहे दफन। हाँ प्यार। भाई जाता है, फूंक फूंक पूरा ले। मसाज वसाज कइ देई, हाँ, थका उतर जाए को। यह घरा आए हो ननके भाई के, हमका लागत हो कोई घर मा है। ओ भैया ननके, भैया ननके। तू पूरा गंधाई दियो। हाँ भाई, हाँ, जा, भग, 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 भग। आओ भाई, आओ। अरे ननके भाई। जय राम, जय राम। आओ, आओ, आसन ग्रहण करो। आओ पंडित महाराज, बड़े दिन के बाद, पढ़त रहो तब भाई, आज तोहार मुलाकात भय रहा। हाँ भैया ननके। तो तब से चांस ही नहीं मिला, हमहू चले गए ना सऊदी भईवा के साथे। तो अब आयन है। और बताओ हाल चाल पंडित जी, अब हम तुम्हार कौन सेवा करी? पानी पोता तो पीहो ना, तमाखू भी खाया है। तमाखू खवाई पंडित जी। देखो गिन गिन के राम धई। ए भैया, सब अपने पटीदारियाँ है ठे पंडित जी, वो कौनो बात नहीं है। हाँ। यहाँ कोई बतावे जात है। अच्छा, तो बस है, हम आयन है। हाँ। हमरे एक बिटिया होइ गए है ब्याह करे वाली, कहूँ बढ़िया देखे हो घर बर तो बताओ। तो कौन मेर करी हो, मतलब तुम बड़े से बड़ा करी हो कि छोट से छोट करी हो कि दई लइके करी हो कि द्याहो कि ल्याहो, कौन में करी हो बताओ? ना वो हमारा खर्च करावे, ना हमसे मांगे। ना खर्च करावे, हाँ, ना मांगे। हाँ। तो ऐसे पठे देबे हो का? नहीं यार, खर्चा करबे। हाँ। मतलब ना वो हमसे ज्यादा लिए, अच्छा। ना वो अपन ज्यादा खर्च करे, मीडियम वाला। है तो दुइ तीन ठेने, या है दुइ तीन ठेने। हाँ। लेकिन अब चला जाए हुआँ, हाँ, तो बातचीत करा जाए। हो तो चलो चली। जो तमखुआ खाए लियो के। तो ये काम है। हाँ। छुआछूत पे तुम लियो। तो वो है तो। और छुआछूत पे हम लियो। हाँ, दोनों जने एक क्वालिटी। और दोनों जने एक बिरादरी होइ गन। तब। तो हियाँ खवा दियो, लेकिन चार मनई के सामने न पूछे, तमाखू माखू बनाओ तो हाथ न बढ़ाए। अरे पंडित जी, बनाओ फिर, जल्दी बनाओ, खवाओ, चलो। ये ज्यादा दिक्कत होई तो लइके बियाह कइ लीन जाई। नहीं, लइके नहीं। हाँ। चलो दिखाई दियो, ना कहाँ, कहाँ टोला पड़ोसी। हाँ। कि साहब तौन बिटिया घरे बैठाया है। ज्यादा मांग जांच करिहे तो परी रही, ज्यादा देर देखी भाग जाई और का होई। अब भाग या बात लास्ट के कहो तुम, तोहरो बचा, वहू बचा। अब भाग जाई तो सार खर्चा बची। और का? ना हमार लागी। आपन वाली कही दियो। कतरे दिन मनई कही, 2 दिन कही, 4 दिन कही, 4 महीना कही, साल भर कही, का काहे करी? कुछो नहीं, पंडित जी। हाँ, तमाकू बनाओ, खाओ, फिर चलो चली। हाँ, चलो। भले तू आई जो रहा पंडित जी, नहीं हुआँ सीढ़ी खड़ी रही बलरामपुर मा। अच्छा। और हाथी लिहा हम जात रहन हुआँ। हाँ, तो कहो आई गयो, कहो होई गए भेंट। हाँ, नहीं तो तुम हाथी में बाहर जाती तो पता नहीं कितने दिन बाद निकलती। हाँ। चलो फिर, चलो, चलो भैया। चलो, चलो पंडित जी। हाँ, हुआ। हाँ। ठीक। हाँ। बाकी टेंशन नाहीं है। कौन टेंशन? हाँ। मिली बा। तो महाराज, हाँ भैया। तुमका बियाह इम्मे करवइबे हम। हाँ। तुमहू सोचिहो कुछ दिन और याद करिहो। कराए दियो, सबसे बात देखा जाए। महाराज, एक घर है फिर, हाँ। तीन लड़का हैं, हाँ। तो बड़कना तोहरे योग्य है। हाँ। तो चलो देखाए देई। ठीक है, चलो योग्य हो तो कह रहा है। हाँ, तो बप्पा। हाँ। तो रहा पिट्टल लाग का? तो पिट्टल लाग है, ठहालक चल थी। हमार सबके ब्याहू आवत है, देख है। अब हाथ न लिहो, नहीं लगियाई दिया। तब अपन तलवार जो भी आवत है। अच्छा, तू पहले ठाट लिहो ना एक कौडनी। ना मारा, तुम हूँ ठट्ठू ना बोलो। बोलो ना बोलो। बोलो ना, वो आ जाए, तुम्हें सबके ब्याह हो जाए। कपड़ा मेंटेन पहन लियो। हाँ, नो, नो, नो। ना, ना, नो, नो है, नो, नो। हाँ। हाँ, जाओ भाई, जाओ, जाओ, घरे जाओ। महाराज, हाँ भैया। यहाँ घर आए। यहाँ घर आए? हाँ, ये साथ लियो। घरा तो ठीक है, जो बात बन जाए। बात हो। ठीक है, बनाओ, देखो। बस आवे तोरे बस। बस, बुढ़ऊ चाचा बैठ हैं। जय राम चाचा, जय राम। और महाराज राम कृष्ण। राम कृष्ण। और चाचा का हाल? तो महाराज आन है तुम्हारे यहाँ। बताओ भैया, काहे आए हो? पता लाग है तुम्हारे तीन नहीं लड़कियां हैं। हाँ, लड़के तो तीन ठे हैं। तो देखी लड़कियां बनवाओ। एक है अपने बिटिया रही तो ओकर ब्याह देखी था, अगर ठीक ठाक हो तो कहीं जा रहा जाए। ठीक है महाराज, अब आए हो, बैठो, पानी पट्टा पियो, फिर आराम से बात कीन जाए। ठीक है। तो भैया लड़के। हाँ महाराज। जाओ, चले जाओ, तनी कमला पसंद ले आओ, जाओ दुकान से। ठीक है महाराज, जाए। हाँ, जल्दी लौट आओ। अरे कहाँ गए निरहू बुढ़ऊ, पानी वानी लाओ भैया। आओ महाराज, आगे खड़े जो पानी पियो। महाराज पियो, बढ़िया पियो। अरे पियो, पियो महाराज। अरे हम तो पीता है, पियो, पियो। अकेले नहीं मजा आवत है जब हम खाई। तू खा ले, तू। एड़े, एड़े, हम भैया तुमने तुम नावट डाल। चुप साले। ठगे बोला, ठगे बोला, हम नहीं बोला, करे टाटा। महाराज, हाँ। दुकान बंद रहे। हाँ। तो महाराज, लड़के देखे अब? यही लड़कियाँ हैं। हाँ, लड़के देखे न महाराज, लड़के तो तुम्हार सुंदर है, कौनो कमी नहीं है, लेकिन महाराज, बिटियो में हमरे तनिक भर कमी है, बिटियो में कौनो कमी नहीं है, तनिक भर कमी है। कौन कमी है भैया? एक आँखी बिल्कुल साफ है, और एक आँखी तनिक ठीक है। एक में तनिक ठीक है, एक बिल्कुल साफ है। बिल्कुल साफ, एक में तनिक ठीक है। लड़के तो हमार सुंदर हैं। हाँ, लड़के सुंदर हैं। हमार ये जो यही लगन में तीनों के बियाह कर लिए गए। हाँ महाराज, हम तो कहे थे कि अब पिट्टल लाग है, लगन चलता है। हाँ, निपटाए दियो महाराज, तुमहू लेन देन के बात करो, निपट जाए सब। भैया ननके। हाँ। कहा जाए जब, हाँ। एक तो हम कह दे, हाँ। तो हमरे पड़ोसी एक कहाँ वो गढ़ावा किनारे रहे, हाँ, हाँ। उन्हों के तीन चार बिटिया है। हाँ। तो कहेंगे हम महाराज देखे ताकि तो हमरे संती देखे रहे लड़के। तो लड़का आज हकलात है। और उनके बिटिया तो गूंगी है। तब गए ठीक है, गए ठीक है। हाँ, एक पंथ तो एक चाहे बियाह जाने, चाहे श्राद्ध जाने, निपटाए दियो। महाराज, मांग जात। मांग जात कुछ नहीं भैया, डाउन दे दियो हाथ तक, वह ठीक है। महाराज, हमरे यहाँ तो हमरे ये बांस फाड़ त्योहारी में यहाँ माड़ो हलवाई जूता चलत है, समझे कहाँ जूता दियत है। और बासी खवाए में है लाठी दिया था। तो ये दुइ चीज हम दे पइबे। ठीक है भैया, दे दिया टूटे लाठी। तो ठीक, पक्का। चलिए। चलो फिर। तो चलित है महाराज, हमहूँ कहाँ व्यवस्था करे के पड़ी। चलो महाराज। राम राम जी महाराज। जय राम महाराज। हाँ, अरे बप्पा घंटा भरे बोलत हाँ, लड़के टुन्न टुन्न बतावत। हाँ। वो भी घंटा बोलत। अरे बिटिया करनी खराब कर रहे कुछ नहीं। चलो। अतरी नहीं, एक बिटिया एक आँखी बिल्कुल है। हाँ। मैं बताइबे के है ना, एक आँखी से बिल्कुल नहीं देखात है, एक में छींट परी है। नहीं, ठीक है। बात हम बहुत मजा में है। मजा में है। अरे तो मजा में ही है। हाँ। तो सुना, जेसीबी के व्यवस्था है, जेसीबी देबे। हाँ। हाट बाजार करे बिटिया दमाद। हाँ। और एक भाई थ्रेसर देबे। हाँ। हमने से कूटे काटे में ज्यादा दिक्कत ना हुए। तब पक्का है। और दहेज में और बर्तन में यहाँ पिढ़वा बेलना लइके, पिढ़वा बेलना, करछुल, चिमचा, बटुली, ये सब देबे। हाँ। जैसे बिटिया हमार खरखरी है, साफ बर्दाश्त नहीं खरिया पानी। खरिया पानी का है। हाँ। और जैसे सास ससुर में झगड़ा हो, तैसे तुरंत सब व्यवस्था रहा है, हाँ, तो उनका व्यवस्था। तब ठीक है, तो तोहार हम पक्का करवा तावा से लइके चिम्मच तक, करछुल, चिमचा, पिढ़वा, बेलना, करैहा, जतरा है, सब बर्तन में दे देबे। तब ठीक है, आज पक्का हो जाए। हाँ। तो चलो फिर। अरे चली जा रहे हैं। हाँ, चलो देखिए। चलो देखा जाए। बातचीत बनी तो फिर यही पिक्चर में। हाँ, हाँ। जय राम महाराज। जय राम, जय राम। महाराज राम कृष्ण। राम कृष्ण। बैठो। तुम नीचे बैठो। बैठो, बैठो, बैठ, का रहा तुम्हारा? तो महाराज, तो अपन चीत बात कह लियो। और ये देखो। का बात है महाराज, काहे आगमन भा? आगमन भवा है पंडित जी, पता लाग रहा कि आपके यहाँ एक ठे लड़का है। हाँ, लड़का तो है महाराज। होशियार और सुंदर। काशी से पढ़ा है ना, काशी से पढ़ के आवा। काशी से पढ़ा है। हाँ महाराज। अच्छा, तब तो संस्कृत में बहुत बड़ा विद्वान होई। बहुत विद्वान है। तो मांग जांच? मांग जांच का, मांग जांच तो बहुत है, लेकिन अब अपने हो तो जौन जान पाई तुम दे दियो, एक तो पूरा गाड़ी दे दियो। हाँ। और कुछ अपने बिटिया का पेड़वा बेलना लेके पठा दियो। भैया रनिके। हाँ महाराज। जौन हम हाँ। हाँ महाराज। जो हमका लागत है बना बनावा खावे नाहीं है, पेड़वा बेलना कम मांगत है। लेकिन पूरा गाड़ी मांगत है, कम तरह का है। लागत नहीं है, हमका लागत है कि शकल सूरत से तो पंडित लागत है, लेकिन मांग जांच सही बतावत है, कूड़ा गाड़ी तो मेस्तर लगे रहत है। नाही पंडित जी। अरे सोचिन होए कि जैसे बिटिया कहूँ घास वास छोले जाए तोहार, तब अपन कूड़ा गाड़ी रही लाद लाई। तुम तो इनके गले घूस पाया हो का? अरे नाही पंडित जी। अरे का महाराज, फुसुर फुसुर का करत हो? कुछ ना है, हम सब आपस में पर्सनल बात आए थी। अरे आपस में तो हमरे बिरादरी का हमरे बराबर रही, बाहर कहाँ ले आवा, एक किनारे बैठे हुए। अरे नाही, अपन खास। अरे खास है तो एक किनारे बैठे कि खटिया खोपड़ी पर। कुछ मांग जांच? और कुछ का मांगी भैया, वही तो 10-5 ठे खच्चर दे दियो, ईंटा उंटा ढोए काम लागत है, भट्ठा उट्ठा है परोसे। हाँ। हाँ, लगाई देबे। तो महाराज, अरे अब तुमहू पंडित, हमहू पंडित। हाँ, पंडित तो हो गए। आप मुहूर्त बता दो कि कौने दिन आई, हम दिन तारीख धरे। अरे अब हम का बता दी, राम राम के गौछा तुम ओढ़े हो, हमसे सभ्यतादार तुम हो, तुम ही विचार लियो कब बनत है। इधर आओ इधर, यानी हम तुम तो सलाह कहीं ले यार, परोसे रहा था तुमका साथे लेके आए हैं। अरे लायो है, लेकिन हमार बेइज्जतवा कुल करवाई डारियो। हम काहे करा डारे? घर कुरिया तुम बताओ, बेइज्जती हम काहे करा डारे? पंडितवा हमका लागत है घमंडी है। हाँ, है तो घमंडी। अभी खच्चर मांगत है, हमका लागत है पथेड़ो वाला काम करत है। पत्थर कट्ट वट्ट तो ना आए हो? पता करा जाई कहूँ। अच्छा, तो हम बताई। ऐसे दिन तारीख के बात कैले के बाद में यहाँ देखा जाए। हाँ, हाँ। तो महाराज, हमारा मन कहत है कि अमावस का आई पितर विसर्जन दिन। हाँ, पितर लागे, मुहूर्त बढ़िया है। हाँ। अब जब समझो, जौने दिन शुद्ध विचार हुए, वही दिन आओ। तो विसर्जन दिन वाले हमार मन कहत है आई। ठीक है महाराज। हाँ। और वही लगारे आई, हमार तुम्हार तय होइ जाए, तय होइ जाए तो वही लगारे सिरवा दीन जाए। ठीक है। अरे हाँ। अरे ब्याह करे मतलब सिरवा दिए कहा है कि वही लगारे होइ जाए। हाँ, हाँ, ब्याह होइ जाए। हाँ। तो मने पक्का जाना जाए। हाँ, अमावस का पितर विसर्जन दिन पक्का कइ दीन जाए। हाँ भाई, टिकठी उठी बढ़ावे के पड़े ना। हाँ, चलो, तो महाराज चलित है, हाँ। चलो भैया। हाँ, फिर हम अमावस का आइबे। ठीक। राम कृष्ण। राम। ठीक है? राम कृष्ण पंडित महाराज। राम कृष्ण। तू का बहुत डराई। हाँ महाराज। अरे तुम नान्हे पर के व्यवहारी आओ यार, तुमसे पूछा रहा, हाँ। तो उके यहाँ लेके गयो तो कुल पुतलहा मिले, और यू तो हमका पत्थरकट्ट लागत है। अरे तो महाराज, हम घरे देखेन ना। और यू मेस्तर वाला, ई के यहाँ ब्याह न करबे यार, मेस्तरन के यहाँ और पत्थरकट्ट के यहाँ ब्याह करबे, गदहा मांगत है, खच्चर और कूड़ा गाड़ी मांगत है। तुम नाहीं जानत हो महाराज। हाँ। जी के धना होत है, हाँ। ऊ का पावे का कइले तब धन बटुरत है। नहीं, तो ये मेर हम नाहीं करित है। का पावे का कइले, मौका पर।